बहिनी, अब के जमाना मा है, घर घर मोबाइल, घर घर मोबाइल, घर मा 10 जने है तो 10 मोबाइल, सबके पास मोबाइल, जना ही जना ही। 10 साल के गेदहरा के लगे मोबाइल। अब बहिनी, 1 साल के गेदहरे हुइहें, उनका बगदा बगदा मोबाइल देखाए दीन, वही में बहिनी वही ऐसे ऐसे सरकाए सरकाए देखत है। हमरे सबही बहिनी कुछ जनती नहीं रहन। अब हमहू सबही देखेन, धीरे धीरे जाने लगेन, टीवी कवन चीज है, बाजा कवन चीज है, मोबाइल कवन चीज है। अब धीरे धीरे जाने लागेन, ना नीक नीक खाए के मिलत रहा, ना नीक नीक पहिने के मिलत रहा। हियाँ तक कि स्कूल के नावै नाही सुने रहेन, गोड़े में चप्पल तक जुहाती नाही रही। अउ अब कई गेदहरन का देखो, बहिनी खात ही नीक नीक, नीक नीक पहिनत ही, सब कुछ जानत ही। अउ अब कई पुस्त बहिनी काव काव नहीं देख डराइन। नोटबंदी देख लिहिन, कोरोना देख लिहिन, भूकंप देख लिहिन, अउ मंदिर राम जन्मभूमि देख लिहिन, महाकुंभ देख लिहिन, बहिनी सब कुछ देख डारिन। अब कई पुस्त हमरे सबही बस वही सावई कोदम रहि गयन।